अरे दुलहिन, अरे अबकी वोट हमका देहू। अरे खोपड़ी नाम है, हम खोपड़ी फोल देब सबका। खोपड़ी खोलबा कि यहाँ वोट ले आई? अरे, अरे, खोपड़ी ना है, मतलब झोपड़ी महल में बनाई देब भाई। अरे का करता है, लड़ता है? का लड़ी राजू, प्रधान में का रह गया बाटे? बहुत कुछ बा, अब तो जितबे जिताई जाए। हाँ? हाँ, अब तो पक्के बा। पक्का? पक्का एकदम बा। ऊपर राजू? हाँ। हाँ, जब सब साथ दे वाला मनई है। बनाए खड़ा हो। ले जाए के रहना। का बड़े दादा भैया घर? वही बा बगलिया। एकदम मस्त खोपड़ी, मस्त। दादा कहाँ गया हो? ये का है क्या भैया? खोपड़ी दादा, यहाँ बड़ा माहौल बाटे, यहाँ प्रधानिया लड़ी का? प्रधानियो लड़ी? अरे बुढ़ा, बड़ा माहौल बा उनकर। उनकर कौनो माहौल सोहल ना बाटे, खाली तोरे अकेले सपोर्ट हो जाए। अरे चला तो पहले बातचीत चीती करें, उनका चढ़ाव बढ़ाव। देखा पहले, चला फिर मिला फिर भाई, हम तोरे पीछे ही। अरे बस, ये ऐसे बात है। घर पर का? अरे बड़ा तो माहौल है, चालू कर दिया। अरे प्रधानिया लड़। अरे प्रधानी का रखा राजू, प्रधानी लड़े से का मतलब निकले राजू? तो कहाँ जे ना गरियावे के रहा, वो गरियावे। तो कहाँ तो रहे, तो का, खोपड़ी दादा की हाल है? माहौल बा कि झूठे चाहता खाली। लड़के लफाड़ी से हमका बहुत कम विश्वास होता है। लड़के लफाड़ी है, बतावा यार। तो कौना कौना में टहरे है, देखे है कुछ माहौल बा। तबे थमाए जोर लगा ढूंढत की। समझा नहीं सकत हूँ, पूरा चर्चा चलत बात है। ये न जीती ही, जा टकला दादा तोहार तक। निरोध ना यही। छेड़ी चराई, हाँ? अपने बैठ के खाए। अबे हाल देखे जा नहवाए छेड़िया का। ले रे खा। खा चाहे वो फर्ज पर ही जाता है। कहो बतावा घाम में काहे छेड़ी चरावे क्या? हाँ? आई घास झुरान झुरान भेजे हैं। का कचकचात है? अरे काहे ना कचकचाई? छेड़ी चरावे पर जैसे जग लूट लेता है। अरे का बताई हम? हे भगवान, अगर ऐसे जाने होइत ना, तो हम भाग जाइत वही मंडपवा पर से। जोड़ई करे कहि दे, और छेड़ी चरावे परत है तो नानी याद करत यहाँ। ऐसे जानत होइत तो हमरे किस्मत में ऐसे यहाँ ना, हम बियाह न करित। अरे प्रधानी ना खड़ा, हाँ, प्रधानी में खड़ी हो कि तू खड़ा हो? प्रधानी में के हमका वोट दे भाई? अरे हम जो पूरा परिवार, पूरा गाँव दे दुआ, तो हाँ, एकदम एकदम। अरे भैया, पता ना कैसे बढ़ाई चढ़ाई तो हमको जौन आए प्रधानी लड़वाए दे। अरे यार। हमको मिले ठेंगा। अरे यार, ठेंगा ना, ठेंगा कुछ ना, देखा हम जितना कही सब प्रधान माना। अच्छा। तू अगर प्रधान अबकी जीत जाबा, जीत जाबा, जीत जाबा। सही में? हाँ, अब पूरा प्रतापगढ़, जौनपुर, बनारस, कुल टन टन है एकदम। अच्छा, कसम से? कसम से कहो, जोजन में एक दिन हम मर जाब भले, लेकिन तू प्रधान होगा, प्रधान होगा। फिर जय हो। कहत है कि प्रधानी हम लड़ जाए, पूरा गांव पूरा सपोर्ट बाटे। हाँ, हम ही जीतब। अबकी प्रधान बनबई हम। हाँ। अच्छा, मुँह देखे रहे शीशा में। ए दुल्हन। दुनिया के बेवड़ा सेवड़ा आ जाई है हियाँ, हमर मन से धूप बहका। अरे हम चला जाते हैं। सुना, हम एवड़ा बेवड़ा ना होई। हाँ, तो प्रधान होइए, प्रधान होइए, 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 होइए। अब जब इतना तू सपोर्ट करते हैं, अरे तू तो मेहरारू हो, हाँ। तो सपोर्ट करे के चाहे। हाँ, हमका पता है तू प्रधानी लड़। अरे हमार मारा। अरे, अरे, प्रधान। आय, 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 आय। हाँ, तू? आ खोरा कटोरा से जब मारत ही मेहरारू ना, एकर मतलब हम सफल हो गए। खाइए जा, जा, लड़ाऊ हियाँ पर। हमसे ना कहाँ गई यार? छेड़ी चरावे आई है। का भा? छेड़िया देखा का? छेड़िया चली गई। जेकर रहल ही है। अरे यार, हियाँ तो छेड़ी चरावे। खोपड़ी। खोपड़ी? हम वो कैसे खोपड़ी के नाम ले लिया यार? खोपड़ी अगर खड़ा हुई तो हम हर हाल में खड़ा हो। तू खड़ा हो जाबे ना, तो जीत जाबे। हम देब ना, हाँ? हम देब। पैसा जितना लागे उतना हम देब। खड़ा हो। पूरा पैसा खर्च उठा। हाँ, पूरा देब। चला, जब कहा तो हाँ, पूरा खर्चा पानी कुल देबै, जितना पैसा लागे, रुपया लागे ना, हम देब तो। चला फिर, पैसा खर्चा लेकिन हम तोहका पानी पियाए। अच्छे भैया, हमका पानी पिया, दारू पियाया, लेकिन 10 लाख रुपया तो ए यार, जन जन की यही पुकार। अच्छे भैया, पहली बार। जन जन की यही पुकार। भैया जीतेंगे। जन जन की यही पुकार। अच्छे भैया, पहली बार। जन जन की यही पुकार। अच्छे भैया हारेंगे। क्या हम बताई? हाँ, प्रचार में चलबे ना? अरे, प्रचार में चलबे राजू। चला। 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 ई बार हाँ। यह गाँव को प्रधान हम रहबे। भौसरनपुर है का? अच्छा, भौसरनपुर का कोटि कोटि प्रणाम यह प्रधान का। हाँ। यही पुकार, खोपड़ी भैया अब की बार। प्रधान की जय, प्रधान की जय। बकरिया जो होबे, चलबे पूरी खाए। कहाँ पूड़ी खाए हो? वह प्रधानी में। अरे चुम्मा रहा, खोपड़ी खिया, मुर्गा दारू की व्यवस्था है, वहीं जाबे, उनके हियाँ जाबे। अच्छा, दारू की व्यवस्था जाबे। अरे भाई, मुर्गा, दारू, अरे ईर खीर, उड़ी पूड़ी चाहो जगह खाई ले। हे लगन आवत है, शादी बियाह पड़ता है, वहीं खाई ले। लेकिन हर जगह मुर्गा दारू की व्यवस्था ना होत भैया। बढ़िया आइटम बना बा। ओकर खिया हम ना जाबे। हाँ, ना। खड़ा तो हमहू होवइये रहे ना, लेकिन हमका सब बैठाए देहन। कहा भैया कुछ खर्चा बर्चा ले ले तो बैठ जाते। वो प्रधान खा, उन्हों प्रधान खा। हाँ, जा खिया। जितना पैसा लई सकल लई ले, समझे था? जितनी खोपड़ी जितनी, जेकर लाठी, ओकर भैंस। ए, का कर रहा हो? ये हमार पोस्टर लग। नाही, जेकर पोस्टर लगे, हमार पोस्टर लगे। जान के नहीं। हमार पोस्टर लगे। मार रहा, हे। ए, बड़ा लगे नहीं। अगर जितनी आपकी खोपड़ी जितनी जानते हैं। खोपड़ी नहीं, हमार प्रधानी जी से। देखा, जहाँ हम पोस्टर लगाए, वहीं पोस्टर जी लगाओ, जान गया कि नहीं? वहाँ ऊपर लगे, मार नीचे लागे। मार नीचे नहीं यार, अब की खोपड़ी जीती है, उनका जीते ही दे। प्रधान हमार जीते हैं, साथ में न क्या ना? हाँ, पोस्टर लगा दे। बहुत बढ़िया, फर्क है, उठाओ। ए, ए, सब अब की जीते, खाली लाठी जीते। ए, लाठी। अरे, अब की जीते थे, अद्धा जीते। अरे, छोड़ा लाठी, एकदम का बा, तू यार। में बड़ी ताकत बा। ए, फालतू खड़ा हो गया। कहाँ बाटे? कुछ ना, तू तो बुढ़ाई गया, तू काव कइ पउबे? अरे, तोहरे बस का काव कइ पउबे तू? जा, वही अद्धा के का चलावा, ये कुछ होए ना, खाली जीते लाठी। अद्धा जीते। अरे, लाठी जीते। अरे, लाठी हमरे सारे नहीं, एकदम बैल, दोनों बैल आई है। जीत नहीं पाई है। कलम में सबसे बड़ी ताकत है। ये सब बहुत धरे कोने में। अरे, तू का धरे यार? लाठी, लाठी होता। अद्धा जीते। लाठी जीते। अद्धा जीते, अद्धा। अरे, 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 अरे अम्मा, नमस्ते। हम प्रधानी लड़त ही अम्मा। अरे अब की हमको जितवावा, जवन मंगबू तोहका हम तवन देब। अंधे रहू कि अद्धा, अद्धा के अगवा ठप्पा मारे को धम। मारे के बजे तक बात तोहरे देखा पहले। जवन मंगबू तवन देब। बैंक अकाउंट, बैंक बैलेंस, गोड़हरा, हंसुली, घर दुआर, एक तल्लक, दो तल्लक बजाय तीन तल्ला। ए हट्टे, केतना प्रधान है आयन गयन भगवती गाड़े। अरे वो रहा वही खब्बू, तो ठीक है, लेकिन ध्यान दे रहो रच के, ठीक है? अच्छा। चला। हाँ। अरे दुल्हन, अरे अब की वोट हमका देहू। अब की तुहिन जीतबे। अब भाई उही के लाठी, अब की हम जीतब। हमार खोपड़ी नाम है, हम खोपड़ी फोल देब सबका। खोपड़ी खोलबे कि ये वोट ले आई? अरे, अरे, खोपड़ी ना है, मतलब झोपड़ी महल में बनाई देब भाई। हमार कहे के मतलब ये है, अब की लाठी जीते। हाँ, तो ऐसे बोले, खोपड़ी फोरे लगबे तोहरे फोड़। नहीं, नहीं, ऐसे कौनो बात नहीं। हमहिन वोट दिहू और केहू दिहू दिन। हाँ दादा, अब की जीतबे। हाँ, हमहिन जीतब ना। हाँ, हाँ। और खड़ा तो बहुत बहे तू बहन। हाँ, पर ये गुड़ गोबर जीत पई है ही ने। चल तही देखे रहू। हाँ, दे। लाठी यहाँ चुनाव निशान। हाँ, दादा। नमस्ते भाभी। हाँ, खुश रहो। अरे, आ रहा हूँ, दो तीन कुकुर आ रहा हूँ, मेहराई के चला गई ने। अरे, कुकुरो तो हूँ, अब मतलब बाटी वाला अक्षर भैंस बराबर वही बा। वो सब पढ़े लिखे ना, हमही ने की यही हमारे आज के गाँव में पढ़ा लिखे। वोट दई देबू, समझ लो तहार किस्मत चमक जाए, घर जवन है तहार बनवाए देब, लैट्रिन बाथरूम हर चीज एकदम, रास्ता वास्ता सब क्लियर करवाए देबे। आज के युग में बस जे पढ़ा लिखा रहा वही दुख देखते हुए सब जे जीत बैठे हैं, कुछ देहन ना आए। तू का देबे? हम? हाँ। जवन आप कहबे वही दे देबे। अरे चला, का जानी केतना कुकुर ऐसे प्रधान होइ गए हैं। नहीं, सब मिले आपका। कुकुर प्रधान भर हैं, अब साँड़ प्रधान होए, देख ली। टेंशन कुकुर तुहू लागत है। बताओ, तू भैंस लेके आई है, गाय लेके आई है। अरे, मतलब कहा जात बा, आप रच देख रही, देखा समझे, ज्यादा कुछ न बोलते हुए रच थोड़ा देख लेंगे। हम सब की न्याय चिल्लाई की न्याय, कौन की न्याय, देखे रही, ठीक रहे। हाँ, चला, चला। ठीक, चली। चला। देखे रहू रच के ध्यान से, थोड़ा सकलियो देख लो। अभी जान तू का हुआ है? का हुआ है? पेन। का हथवा छोड़ के बतावत है? अच्छा, चल ठीक है भाई, पेन, कलम पे ध्यान दे रहू, ने? लड़कियन बच्चन कलम, कलम कब्बो कम न होए, ठीक है? अरे, प्रधानी लड़े के रहे तो हिये आई है, न काम करे दे है, न धंधा, सुबेर भवत गोड़े हमार थरत थरत उभी why they हैं। प्रधानी बीत जात, माटी दिया न झाँका ही नहीं आई है दुआरे बड़का प्रधान भा।